भइया, आवे वाले समय में हर एक गाँव में भइया मेला लागे, कहीं आज इहाँ लागे तो उहाँ लागे, परसों उहाँ लागे, नरसों उहाँ लागे। भइया, प्रतिदिन कहीं न कहीं जरूर मेला लागे। और इही मेला में भाई साहब जौन गाँव में लफुआ टाइप के छिनरा हन भइया, उन्हन के खुशी के माहौल बा। आखिर खुशी के माहौल काहे न रहे भइया? 2 बजे से भाई साहब 150 रुपया के शर्ट पहिन के, 30 रुपया के चुल्ला पहिन के, एक आध के 60-70 रुपया के चैन रहे त गरे में डाल के भाई साहब 3 बजे से निकल जइहीं। जाने, मेला में जइहीं भइया, दोस्त यार के बोलाए के तिराहे पे खड़ा होइ जइहीं और उहाँ से भइया टुकुर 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 ऐसे देखे लगिहीं। अरे हे फलनवा, अरे फलनिया गई कि नाही रे? आ जाता, आ जाता, उहे ललका शर्टवा में बा का? अरे सारे उ नाही हउए। तो भइया यह टाइप के कमेंट शुरू होइ जाए। अगर भइया लड़की कौनो देखाए गई भाई साहब तो पिछियाए लेहीं और ओके भाई साहब तब तक पिछियाए रहीं जब तक भइया उ बिसारती वाले डिपार्टमेंट में ना चली जाए। भइया गउँवा में ज़्यादातर जौन लेडीज का सामान मिलत है उन्हन बिना अलग डिपार्ट बना रहत, उहाँ मेंस अलाउ ना रहतन, खाली लेडीज जाथिन। तो भइया धीरे धीरे पीछे पीछे उहाँ गेट तक छोड़िहीं। तो जौन भइया लफुआ टाइप का गैंग के रहत है, भाई साहब उहीं गेटे पे खड़ा होइके भाई साहब फिर ऐसे ही करे, आधा घंटा होइ गई, अबे आई ना आई रे। करे निकल त ना आई गई रे। हे रे, हे फलनवा, हे ढेकनवा, करे सारे ते कहाँ देखत रहत रे, हाँ? 1 घंटा होइ गई, बतावा, अबे हम यहीं खड़ा है, अबे निकली कि नहीं निकली? तो भइया अब मिले कि ना मिले, फिर अगर भइया खुद किस्मत से कौनो देख लेहन, अरे देख फलनवा, देख देख, या जाता जाता, बस भइया फिर पछियाए लेहन। अब भइया पछियाए पछियाए भाई साहब ओके पूरा मेला देखिहीं, जहाँ जहाँ उ सामान खड़ा होए ओकरे पीछे खड़ा होइहीं। फिर भाई साहब जब उ घरे जाए लगे तो भाई साहब आखिरी दुकान तक जइहीं रस्ता के, जहाँ पे भइया आखिरी दुकान होत है कि इहाँ सब सामान खरीद के केला ओला खरीद लेहीं, जइहीं भइया उहाँ से बस, आय हाय हाय, ठीक है, ठीक। बस भइया उहाँ से पीना असमोह बनाई के फिर वापस अइहीं। अब उनके भइया जेबा में 50 रुपया त रहबे किहा। अब भइया 30 रुपया के एक दर्जन केला लेहीं और भइया घरे अइहीं। जब उनके घरे वाले कहीं, करे दहिजरा के नाती तोके हम 50 रुपया दे रहे हैं, 30 रुपया केला ले, बाकी 20 रुपया। अरे, उ त दोस्ते यारे में खर्चा होइ गया, जाने। और यही नहीं भइया, केला रख के फिर भइया दूसर कपड़ा पहिन के भाई साहब, कौनो 150 वाली, फिर भाई साहब रात के निकल जइहीं। कतौ कतौ बड़े शहर में भाई साहब रात के मेला लागत है, जहाँ लाग निकलत है। तो भइया इहो घरे वाले कहीं, ठीक बच्चा, लाग देखे जाता। भइया, ई जौन गाँव के लफुआ टाइप के छिनरा होते हैं, उन्होंने भाई साहब फिर गोल मंडली बनाए के भाई साहब फिर रात के लाग देखे निकलिहीं, फिर उहाँ जइहीं। अरे उठा, दिने में मेला देख के चली गई, रात के थोड़ी आए। नाही रे, अरे उ इशारा इशारा में बताए रही कि रातौ कई आउब हम, जाना। तो भइया ऐसे टकर पकर चकर पकर देखिहीं और न देखाए भइया तो कौनो और कौनो देखाए जइहीं भाई साहब लड़की, ओके पिछियाए लेहीं। अब भइया रात भर लाग देखिहीं, जहाँ जहाँ उ लाग देखे उहीं उहीं भाई साहब किनारे ऐसे जाके खड़ा हो जइहीं। और भइया एक से एक डायलॉग मरहीं जाना पीछे पीछे कि ऐसे बा, वैसे बा, ये कर देंगे, वो कर देंगे, यहाँ कर देंगे, वहाँ कर देंगे। और भाई साहब मेला भर ऐसे घूमिहीं, जवन भइया 20 रुपया ले रही, वही भाई साहब सबेरे 4 बजे तक भाई साहब एक आध लड़कन के गाँव खिलौना ले लेहीं, नहीं तो भाई साहब वही मूंगफली के दाना खाए के भइया 50 रुपया खतम कइ देहीं, जाना है। और नहीं तो भाई साहब वही पैसवा वापस लेके घरे चला अइहीं, फिर कौनो मेला में जइहीं, जाना। ई जवन लफुआ टाइप के छिनरा होते हैं भाई साहब ना, ई हर जगह हर गाँव में पाया जाते हैं, जाना। भइया कत्तौ के मेला छोड़ते नहीं, जाना, चाहे सरवा दिन के मेला रहे और चाहे भइया लाग देखे वाला रात के मेला रहे, बस खाली एक दोस्त के फोन आवे के जरूरी बा, फोन आए जाए भइया, बस भइया उहे 150 वाला शर्ट पहिन के भाई साहब, चुल्ला पहिन के, और जाना है, अब भइया गोल गला के काखे गंजी रहे तो पहिन लेहीं, जाना है, और निकल देहीं भाई साहब 2 बजे से। अगर वीडियो अच्छा लगा होए तो भइया कौनो न कौनो लफुआ सारे छिनरन के पास शेयर कइ दे वीडियो, कि कम से कम अब तो सुधर जाए। बहुत बहुत धन्यवाद भाई लोग, लव you.